जा यार, इनके जा छोड़ के आवा। ए, तसला फरुआ ले आ, सुबेरे डाला जाए वहाँ के। बैठा हो। कल जा, हटावा यहाँ से। अरे। बैठता है। अरे यार घसिया, तू छीलत काहे यार? वैसे काट काट बहुते ना मटिया कटे ना। हम सोचे साफ रहे तनी से, का होगा थी मटिया आराम से भराई जाए। अरे यार घसिया सहित भरा काट काट, 1 घंटा लगाए यार। प्रधान जी, फरुआ सही ना है एकदम, देखत है के धार। चला मटिया बहाए ले, तेका बनवा के धरवाए देब घरे में फिर। प्रधान खान ना फरुआ के धारो खतम ये है। इनका पिटावे के है। देखत है कैसन तक जोर लगावे पड़ता है। अरे यार, ताकत लगा घुसुर ये फरुआ समझे, फरुआ चला चला तो भोजियत पहिने। प्रधान जी, एक बार आप कइके दिखाई दें, इनका नॉलेज कम है। अरे हम बहुत करे यही। उहे त कहत है कइके दिखाई दें। अच्छा करा, फालतू बहस ना है। ले जा बाबा। जहाँ खाल ऐसे डाले जा। वहीं डाले। अरे यार, तनी लंबे में बहावा यार, अटा ढंग से। इतना माटी ना हो। हाँ, बहावा अच्छा जल्दी। तू भरे रहा बस, हमका जहाँ डाले का है पता है। ए प्रधान, हे, तै रुक जा, खबरदार, एको फरुआ चले ना चल, बता देत ही हम। रुका। हे प्रधान, रुका। का बाटे चिल्लात है? मारे आउ ता पार ना दे, छोड़ काट, तब ना हो हियाँ। ए! हाँ, का बा? माटिन बहावत है? अरे, तो हमसे पूछा बस, एको आखर, तो कुछ ना हो हियाँ। तसला जिन बहाया, बताए देते का का? अरे, तू खेत बाड़ी खोद लेबे तू? हम कहते परतिन पड़ा कुछ बोए थोड़ी है यार तू। परतिन नहीं मतलब है। चला होता तउन। हम कहते यार काका तू एक ही ना उठे जाते का? कहा थे काका, काका भर मांगी सबका जीर के हम बता देता ही। तू यार काका इतना रोबात का है? फिर काका, काका कहा तू हमका? बताओ तो हमारा राशन कार्ड कटवा दे, पूरा गाँव इज्जत मिल जाए हमारे। यार तहार राशन कार्ड हम ना कटवाए, अपने कटा है। अरे तू अपने कट गया राशन हमारे। हमको कौन जरूरत है यार राशन कार्ड तहार कटवावे? हमसे दुनिया बाहर जिन करा। एको दही मार ना जाए हम, जा। हम कह दी यार, का कोमियात रहा था, सड़क तुहिन काटे है। अरे तो काका पूछ लेते, काम ना कर दी तो का? हाँ तो अब पूछ लेते, काका माटी बहाई ले। चला जाए ना, ठिकाना पर बता देता ही। हाथ जिन दिखाए काका, जानता बड़ा यहीं से इज्जत करता ही। भला है। चला उतारो बहन, माटी बहावा हो। पाँच छह दिन राशन मारे निपोर दा, हमका बे, ऊ बतावे तू। यार काका हम ना काट, ता कटवाए, तू काहे पगला है ना है? तसला पसला ना बहाइए माटी साटी, हम बता देते साहब। ए काका, 400 रुपये के तसला खरीदे, ई फूट जाए ना। अरे करो सो बता, तू जाए कैला उतार ले, देखब हम। ला बे तसला ला। क्या फाइनल कर ले, सवेरे आप खो दिया। यार काका, तू ज्यादा बोलता है। का ज्यादा बोलता ही? हम कहते मैं कुछ बोले तो ना, ता कोनो ऐसे ऊंचे है। यही घर आई रहे भैया, गाँव आखिर पूछे चाहे तो का? गलती होई गई काका यार, तोरे हाथ जोड़ी के है, तनी मटिया डाल ही दे। आवत जात है तू तो यार ही कहीं। मतलब अपने मन करबे तू? का अपने मन करते ही? हम कहते यार काका सड़क ही देखा था कट गया है। अरे किनारे किनारे कुल मिला के माटी ले हा। कौन मत है, वैसे ऊंचा है एकदम देखता है, ना कुछ बोए है ना कुछ ना। एक आखर पूछा ना कुछ ना ही, जहाँ पहुँचे से खोद लेबे, इनारा तारा कर देबे तू। अरे यार काका, इनारा हम ना खनते ही हैं, तनिस माटिन बहावे के है। तनिक माटी बहावत ही। चला हाँ बता। ए, कौन आई? अरे यार, तोका देखात ना है ना का? ई पागल लाग गड़िया चढ़ा दी हमरे गड़वा बा। मैं अभी एक तरह के खींच, तू सोच जाबे भाई। काका, होश में रह बे, हमका जानता ना है तू। हाँ, ई साला पे भाई। अरे, अरे, 75 भाई। अरे यार काका, वो पे है, तू तो होश में है। हम कहा थे, तू इसे रास्ते में हम का करता तू? अबे पागल। गाड़ी नहीं, रास्ता पे खेत आता ही। रास्ता वाह बाटे पीछे। और निकाल ले चार सीसी। प्रधान भैया, कम पड़ता है यार, और दे दे 120 रुपया बस। दे दे, प्रधान बराबर चिन्हता है। ए, का करू? का कहे? अबे दारू चाहे तो का? अरे यार। ए, का कहे? अरे, रुक जा, ए प्रधान, हट जा रे भाई। ए, रोबात कहीं है, गाड़ी चढ़ा के गए हमारे पर। प्रधान, हट जा, हियाँ से माटी निकले। माटी ना निकले देबे, भगवा। हट जा। यार, का ता झगड़ा उनसे तो माटी काहे ना निकले देबे? प्रधान भैया, मैं क्या खाऊंगी? गाड़ी उठेले तू चौकी आया गिरत है। गाड़ी ठेली कागज सारे मार दे। हमार घर राख दो का दे पूरा रोड भरे नाम। 5 मिनट देखा तो हम। ए, गाड़ी प्रधान का हटाओ बताइए ऐसे। गाड़ी उठाओ भाई। ज्यादा पी ली ना, चीन्हे ना, कागज आ गोड़ो बचा है, चला गया। अबे, यहाँ हमरे पौलियम बा। प्रधान भैया का तो चोट ना लगा। अरे, हमरे कहाँ चोट लगा? गिरा अपना है। गाड़ियन प्रधान भैया गिरे ने। के गाड़ी से गिरे? गाड़िया कैसे नहीं आया है? अरे यार, तू इनसे लाइक चला आया है, तनी कमे पिए करे। ये यार, आगे निकल रहा तू सब और। चला जा ना, मनई बनाई दे, अबे नेपा, नेपा जो लखा था हम। तो अगर ए, बाद में देखा जल्दी निकाल बाहर, निकाल रहा यार। बाद में दिखाओ तो का भाई हम, पहले अपना संभाला तू। वही बा, अपना औलाद लीन है, उतर ना सकता तनी। गाड़ी खड़ी करे, जा यार, ए, तू जा। फिर डाल दे गाड़ी उठा मा, खंदकी में। अरे, अब ना बतला, सुबेरे जा बतला यार। अरे, प्रधान भैया, सुन ले, बस चला जा। अरे यार भाई, तू होश में ना जा सुबेरे। प्रधान भैया, आई जा बस नीचे। अच्छा, बताओ, यहीं का काम है? आवा हुआ। का करे हुआ आई हम? आवा प्रधान भैया, आवा। जा रे यार, तू जा, अच्छा। ए काका। हाँ। तू जा घरे, माटी तनी ये बहवा दी बस हम। तो भाई देखा, हिसाब से माटी बहाया। हे प्रधान जी, सुन ले, अगर दोबारा आ जाए तो का हाँ। जाए? स्टीयरिंग के लेके आए। ई ले यार, स्टीयरिंगो का उल्टे बैठा है। हम हेमू जात रहे तो हमारे हेमू कैसे हो गए? अरे यार, तहा गड़िया उहिम बा, उहिम जात रहा, हेमू नाही जात रहा। एका कहता चला जा संधे बस में से। तू काका यार शांत रह बे। हमारे से कुल मिला के एका देखे मूड खराब है। ए सुकान भेंडा एक बावल बोला था। निकल जा संधे। अरे यार तू जा पहले गाड़ी स्टार्ट कर। प्रधान भैया गाड़िया स्टार्ट कर दे यार। ए यार स्टार्ट करा जाई। लात मारी का प्रधान? स्टार्ट कर। हीरो होंडा का गेयर पीछे लागे। अरे हमका पता है, वो तोहका ना पता होए। ओवर होगी का? बैठ जा। भैया किने कैसे छोड़ दे घर आ सके यार। अरे यार, हियाँ माटी डलवावत है, अब तोहका घर तक छोड़े जाए। प्रधान जी, हाँ। हम जाए छोड़े आई। जा छोड़ के आवा यार, तू लिया जाए। स्टार्ट कर भैया। तेलवा बंदो बाटे शायद। जा यार, इनके जा छोड़ के आवा। ए, तसला फरुआ ले आ, सुबेरे डाला जाए माटी। बैठा हो। चलो, ये हटाओ यहाँ से। अरे। पता है। ये क्या लगा बे? अरे, जाए दे काका यार, ए। बड़ा बेवड़ा आदमी निकला है, प्रधान क्यों नाटे? अरे, बैठे रहला तो लग गया, जा काका, तू घरे माटी सुबेरे डालब। ए, तसला फरुआ ले आओ, चला हो। बड़ा रद्दी आदमी निकला। का झंगाउबो करी हम।